खनवा निकारो, हम गोड़वा हथवा धोए के आइत बाटे। अतना आलसी ना होइ जाओ, मान लिया बनाई देन तो खनवा निकार तो लियो, हैं? पता नहीं काहे बनावे में उतना आलस नहीं लगा, जबकि वो मांग लेते खाना परस दे तो बना। दुकानदार के दुकानिया। अरे हे कलुआ हे, तै छेदी का के काव कहि दिहे रे, तै काव कहे है, तै अपने गलती के माफी मांग। हमरे कुल गलतिया थोड़ी ना है, एनहू के गलतिया है। ये ऐसन ऐसन मजाक करत है कि सुन लेबो मम्मी तो काने कहीं धुआं निकल जाई। अरे तो बूढ़ बुजुर्ग हुवन, मजाक कइ दिहिन तो का भई दहिजरा क पूत। अच्छा ठीक है मम्मी, हम माफी मांग लेत है। हम कहन रहा भाड़ में जाए तो अब ना जाए, और अगर चला गए हुए तो वापस चला आवे। देखत हिउ दखिनहा, देखत हिउ, ऐसे एकर बात रहत है, ई तोहरे लड़िका हुए। काव बताई छेदी काका, हमारी जू कचुआई दिहे है। अब की यही के बप्पा के साथे भेजब बम्बई, वही जाई गिलास उलास धोई। मम्मी, दान सुंदर पूत दिहे भगवान। कहाँ है महारानी, तोहार जय जयकार हुए। अरे बना रहे सोनवा यस पूत, अंगन मा नाचहि बापहु पूत। हर दियउ अनुरा भर के दान, रहबउ सुखी सदा जजमान। लाओ हो दुलहिन, लागत है ढेर खाए लिहु, आज निदिया नाई खुलत है। अरे थोरे गरीबों के ध्यान दियो। लाओ दुलहिन लाओ, भगवान पानी अस बढ़ावे तुहें। काव कहो, पानी अस बढ़ावे हम्मे? मन रहा एक पौवा चाउर दिए का, लेकिन तोहार आशीर्वाद सुन के इरादा बदल गए। अरे दुलहिन यस ना कहो, सदा जय जयकार हुए आपके। हम तो धना आपके कहन है, भगवान पानी अस बढ़ावे। अरे महारानी यस ना कहो, कबो तोहरे द्वार से खाली नाई गयन है, जब जब दिहु है पसियरी भर दिहु है। देखो यही बगलिए पटीदार तोहरे भर पेट भोजन कराइन है। एक काम करो जिज्जी, इन्हें हजमोला दे दियो, ये खाली खाबे करिहे कि ओका पचैबो करिहे। अरे दुलहिन सदा जय जयकार होए तोहार, यह मेर ना कहो, तुलसी पंछी के पिए घटे न सरिता नीर, दान दिए धन ना घटे कह गए दास कबीर। मलकिन ऐसन ना करो। अच्छा ठीक है, दिमाग ना खाओ। या दखिनहिया, दखिनहिया रे, एक मौनी चाउर लइ आओ तो। अरे महारानी, दूधौ पलौ पूतौ नहाओ। उह, उल्टा होइ गए। पूतौ फलौ दूधौ नहाओ। अरे कम से कम एतना दियो कि खात खात ओराई न, काव एक मौनी चाउर मंगायु है। बड़की जिज्जी, इन्हें एक ठो सेंटर फ्रेश दियो, ये खावा करिहे ओराई नाई उ। अरे महारानी, देखे मा तो तू बहुत खतरनाक है, लेकिन मजाक बहुत अच्छा कैले हथिउ। अरे जिज्जी, बहुत जल्दी तो नाई है, अन्हे मौनिया हेरे लागन मिलबे नाई करा। अरे ठीक है दुलहिन, कौनो बात नाई है, खाना यहीं पड़ोस मा खाए लेहन है तोहरे, होए तो 10 रुपया दे देतिउ हम्मे। तोहरे शरम नाई आवत है, इतना स्मार्ट है और खूबसूरत है और जवान है और भीख मांगत हो। ठीक है, एक ठो झप्पिए दे दियो। तुहे हैजवा भगवती माई हेंगाई लिए, प्लास्टिक के किया परै तोहरे। अरे इतना हट्ठा कट्ठा हो, कुछ काम धाम काहे नाई करते हो? देखो दुलहिन, गुस्सा न लगवावो, तुहसे भीख मांगित है, सलाह नाई। तोहरे बात पर तो हम तुहे एक छटाक चाउर न दी, पसियरी भर तो बहुत दूर के बात है। अरे अब तो दुलहिन बहुत चिरुआ बद्दुआ दियब, डॉक्टर के दवाई लागे चाहे ना लागे, लेकिन भिखारी का बद्दुआ बहुत बम्फर लागत है। हले पकड़ 10 रुपया, तोरे मुँहे लागत बेकार है। अरे जात है, आशीर्वादवा तो दियत जा। इतना हम मोट टाट फूली फली हयू तुई, और कौन सुख शांति चाही तुहे? हर बना रहे सोनवा यस पूत, अंगन मा नाचहि बापहु पूत। हैजा कटऊ, तोहार हरकत देख के ना हम्मे लागत है तोर मेहरारू छोड़ के चली गई होई। अब तुहे काव बताई दुलहिन, शादी ऊ चीज हुए ना कि दुई आत्मा मिले के लिए छटपटात हैं तब शादी हुअत है, और शादी के बाद आत्मा परमात्मा से मिले के लिए छटपटात है। बहुत बड़ा कमीना है तै, वहू के करम फाट गए जौने के तोसे बियाह होई गए, तै ओका तिनको मानत मोहात नाई होबे। ऐसन कौनो बात नाई है दुलहिन। अरे हम भगवानों से प्रार्थना करित है कि हमरे अस मेहरारू सबका दिए, और हिम्मत हुए तो खुदो रख के देख लिए। भागिन जाओ दहिजरू के पुतऊ। अरे वाह भैया, बहुत बढ़िया बिजनेस है, ना हर्रा ना फिटकरी, 2-2.5 हजार खड़ा होई गए। रिस्क तो हइये है, लेकिन रिस्क कौने धंधा बिजनेस मा नाई है। देखा भैया।